मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी। अरे, का गिरत भरात चली आवत यहाँ? बड़ी सासू जी ने कहा है निमोना बनाने के लिए, कैसे बनता है? तोका निमोनो बनवे ना आवत है? आप तो जानती हैं हमें नहीं आता है। नहीं, हम तो ई नाहीं जानत कि तोका नाहीं बनवे आवत है। तो आप ही बना दीजिए। हे भगवान, कहाँ से तू मिल गऊ हमका? एक तो बोलिहैं अंग्रेजी, हमसे अंग्रेजी भूँकत ही। लग रहा है मार रही हैं हमको। मार रही का है, मार रही हैं। तोका निमोनो ना बनवे आवत? हमको नहीं आता, आप बता दीजिए। तोका का आवत? जौने चीज वीडियो बनाना आता है। बस इहे वीडियो बनाओ, यही में मस्त रहा। ये वीडियो बनाए सब कुछ होइ जाए, सारा काम ही वीडियो से आवत है। का जनी कहाँ से लइके आए हैं, माई के दिमाग खराब होइ गए बाटे। जा निमोना बनाई डावा, ओका पीस डावा मटर और धनिया उनिया पीस के ओका बढ़िया फ्राई के बनाई डाला, ऐसे बनत निमोना। बस उसको पीस लेना है, उसको फ्राई कर देना है, बस। फिर अंग्रेजी बूकिस हमसे। जैसन हम बोला करी वैसन बोला करा हमसे। ना हमरे अंग्रेजी आवे, ना हमका अंग्रेजी अच्छी लागे। हाँ, ऐसन बढ़िया जा बनाई ल्या। और मम्मी जी के आदेश जिन आवा करा देवे ना कि मम्मी जी चला बनाई दे, मम्मी जी हमका आवत ना। का करे रहू इतना दिन हुआ? कुछ नहीं, बस वीडियो बनाते थे। तो जब मरे गए रहे तोका देखे गए रहे तो ना बताए पाओ कि मम्मी जी हम वीडियो से बने पाई थी और हम कुछ कइ ना पाई। तो हमने तो बताया था ना। कैसी बताए रहू? इनको तो बताया था हमने। कौन इनको? अरे इनको। वो तो धमसा गाड़ू जाए लाए हइये यहाँ। तोरे ही सुंदरता पे तो मर मिटत हाँ जौन बा और कुछ ना है। इहे लइके आए यहाँ गोबर गणेश के। वीडियो बनवे जानत ही और खाना बनवे कह दे तो मम्मी जी बनाई दी चल के जौन बाटे। जा बनाई डावा ना, वो हमार सास ही, उनका तू जनतू ना अबे कई कौन हिसाब कहाँ। हम ना बनाई पाऊ, हमसे ना होइ पाए, समझो? जा रहे हैं, फिर उन्हीं से पूछेंगे। अरे पीस के तोका पी लेई है। हियाँ हम आगे में चाह नहीं पी पावत, ये जाइए मम्मी पूछे उनसे कि निमोना कैसे बनत है। भाई हमारे दो चार हाथ पड़ जाए तो ओकर बाद नहीं है क्या? अबे तू उनके पाले पड़ू कहाँ? यह मुस्कराए मुस्कराए त कातिलाना ही हमला कह कह के हमरे बेटौना के मूड़ू, तू और का किहू यहाँ हँस हँस के। बतावा, हम निमोना बनवे जाई कभी। हुआँ उड़ी जमी यहाँ, ये बम्बई में रह के महतारी तहार कहिस कि सारा सहूर बढ़िया बहिन पठाइ के भेजत है, इनका कायदे से जौन बा रहिहें, करिहें, धरिहें। अंग्रेजियो में यहाँ, हिंदियो में यहाँ। त कौनो चीज तोहरे नाय बाटे। तो मम्मी ने तो सही कहा था, करती धरती हूँ, फोटो तो बनाती हूँ मैं। हम इहे तोहार फोटोइया देख के मर जाई, ये फोटो तू बनवे तोहका आवत है, या फोटोइया से हमार कौन भला होता है? जौने चीज हो मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी करे चली आवत ही पीछे। मुस्कराए देइहें, मुस्कराए मुस्कराए के उहे कहते ना कि लूट लेबे तोहका, ये हमका लूटत यहाँ। जा जैसे बताए वैसे बनाई डावा। वो हमार सास ही, उनका तू अबे हकीकत बतावत है, तू ना जनतू। वो उठावत ही लाठी। हमें सबका पता है कितना लाठी मारत रही, कैसे कैसे करत रही ही। अब यह है कि हम तोका कुछ कहबे ही ना करी। अब ये खड़ी रहबू? नहीं, हम जा रहे हैं। हाँ, जा।